कहाँ घरा बा? कहाँ घरा बा? कहाँ लाग बा? अरे ससुर पूछत आई, कहाँ घरा बा? अच्छा चला। घुरहु देखात नाई है। अरे घूरे चलबे। ये सरवा एकदम बहिरे यहाँ एकत हम पूछत है का बतात का। अरे घुरहु कहाँ बाटेन, देखात नाई है। आओ चला। कहाँ और ये चापे जाता है हर चला। अच्छा, यहर? ठंडी बहुत बा। ठंडी बहुत बा। ठंडी ये में ठंडा पीबे? इहे कहा है ठंडी बहुत परत। आवा, हेरा है अभी। कहाँ? हेरा। हेरा है, या। कहाँ? निहुर जा ना। और भैया, ठीक बा। बैठे, अरे चाप देबा, ठेहुनवा टूट जाए भैया। बैठी। अब बैठक दे देतन, बैठक कुछ। ए, बैठे। अरे बैठे का, एक तो एक आन्हर, एक बहिर भाई है, पता न कहाँ से। बैठ गए। अरे हउए बैठे क इटवा कहा था। अच्छा। ला, ला। अरे दे देता लपेटू भैया के, ला हो बैठा। अरे हेरा बिचवा आया निराल एक। और बतावा, बा ठीक ठाक सब? ठीक ठाक बाटी। बाटा ठीक ठाक? बाटा ठीक ठाक तो हूँ, लपेटू? हम बेराम ना है। ठीक ठाक बाटा? का कहत है? अरे कहत है ठीक ठाक बाटा? दवाई बंद होई गई, बेराम ना है। रे बहिर, कहत है ठीक ठाक बाटा? तबीयत तबीयत ठीक बा? हाँ, हाँ, ठीक। ठीक बा, कुछ दे बैठे भी दे। का राजू लपेटू, चाप देत हा मुड़ो। मसा। मसा रहा? अच्छा, अच्छा, हाँ। भनभनात रहा होए ना? ला हो। एका का करी? बैठ जा ई पे। भूसी कहीं कहाँ बा? अरे बैठे कहत है राज। अरे हमरे साथे आइए, बेइज्जती करावे। बैठ, बैठ, कबहू बैठे ना है, लागत कहाँ तसला पे। अच्छा, चला बैठ गए। और तबीयत पानी ठीक बा? हाँ, ठीक बा। अरे, एहर बाटे, एहर, एहर। यार, अन्हरा राजू कहत है, एहर बाटी तो से का लखत बाटा पूरा। अच्छा। पच्छू। कुल करिए करिए देखात है, लाल बदरी करे हन का भगवान? हाँ, बदरी चापे हन। ठंडी परत बा, कोहिरिया परत, कोहिरिया। कोहिरिया? हाँ। आन्हर मनई के तोरे देखा। कुछ लियाई और बार देई? लियावा बार दे। पियास नाहीं लाग बा। अरे मेरे बहिरे आई। कहा तई कुछ बार दे, पियास लाग बा। अच्छा, बार दे कुछ। तोहरिए से लेता तो धाई देता, भुसिए उसिए बारत है। जात है। अउ बाटिन बूढ़ा ठीक ठाक? हाँ, बाटिन बूढ़ा ठीक ठाक। हाँ। खाना पीने टाइम से मिल जात है ठंडी में? हाँ, मिल जात है। ए, लपेटू भैया। हाँ? पहिले एक जमाना रहा। हला? हाँ। ई का करे रे? तो आइंद का और ये कुछ ले आओ। अरे कुछ कहा है कि माटी लिया के धई दी है कौड़ुआ पे। इहे सरवा बहिर एकदम सुनो ना, इहे चापा सोटिए ना, पेचिस पर आइले आगे। आई बतावा लपेटू भैया, माटी लिया के धई दियस कौड़ुआ पे। माटिया है? का हो? हम कहे लिया आए, कोयले ओइले धरे हो, बरत। अरे ऐसे कहे भुसिया लियावे के तो लेता माटी धई दिहे। और देखत है नहीं। बहिरे बकलेले के साथे लिया आए रहा तो चाप दे कत तुहू के। कौनो सुनते ना दिहे गा बहिर हम आन्हर है लिया के आवत है। हाथ जोड़वा ठीक बा, बहिर आन्हर कौनो दिक्कत ना आवे। अब देखा था पहिले के जमाना रहा, अपने से एक लड़कइया में कौड़ुआ बरा चरिजने बैठ के एक्कई लगे ताप जात रहा, सब तापे बोले बतलाए, हाल चाल होय। हाँ। और अब के जुग जमाना ऐसन होइ के देखा था, केहू के लगे केहू बैठता ही नहीं आवे। अब तो सब मोबाइल में व्यस्त बाटेन, भाईचारा त अब रहिन ना आइ के देखत बाटा। भैंस चरत है। अरे, हम भाईचारा कहत बाटी त भैंस चरावत हन, पड़वा है। अच्छा। कहाँ हरिया जात है यार? पेशाब करे। अरे राजू, ये पेशाब करे के जगह ना है, मड़ैया में कहाँ पेशाब करबो? बैठा। हाँ? अरे राजू, बैठता सोझे से। अरे राजू, तू कहा था एहर बैठे, तो बैठे जात है। अच्छा। बैठाओ रे भाई। तू राजू भाई मारा एकदम। अरे हरिये मुँह का लचिए लागत चाप के हरिये के, हाँ, ऐसे बैठे रहा सही से। यार, और जिन करे ना चाप के जरूर जाबा। और भैया लपेटू, हाँ? भैंस वैंस लागत बा? भात उतना खाबै। का राजू का बहिरे के लिए आ जाता। ना कुल कटा दे। बतिये पे, अच्छा जवन ओइसन बतिये रहा, सुन लेत, निक बतिये कहत ना सुने बा। हमला बनत बहिरा है सरवा। तो भैंस वैंस लागत है न? कहा था राजू, भात ना खात तब? अरे कहा भाई, भैंस वैंस लागत है कि कहा था, भैंस वैंस लागत है न? हाँ, हाँ, लागत है। तुहे पूछत है, भात ना खियावत है तुहे ठंडिये में। चाप दे ठंडी त पारे होइ गया, बुढ़वा गया। नदी ओर पार चला जा। का करे? तब किसका तब पार होइ जाबे? अरे कहा तई ठंडिये चाप दे त पार होइ जाबा। ए, हमरे साथ चलबा नदी घूमे पार। कहाँ? कहा तई? अरे बाप रे, तुहा घास ओस छोल लेथिन। हाँ, लियावा गजुआ पी लीजिए, बहुत दिन होइ गए। चुप। अरे राजू, हर बैठे चाप देत बाटा हमका। कहाँ बैठे बा? कहाँ? अरे वो तोहार हाथ न पहुँचे नीचे वही कहे रहा। अच्छा, बहुत बौरत का बस देखत है। लियावा तो गजुआ। अरे पूछत है कि बूढ़ा घास ओस छोल लेथिन कि नाहीं, गांजा है कहाँ बाटे? अच्छा, घास छोलत। हाँ, छोलत। ए भैया, पानी ओनी मंगाई? नहीं। कहाँ ठंडा मिले तो? अरे राजू, अरे तू तो फरके बैठे अब यार। तहीं हर बतिये तू पूछू, एका मशीन देवाई दे। हाँ। न त कतौ तुहुक चपवाई दे, अपनो चपाई जाए। ई कब्बे बोलत है। एका देखत है कब्बे से। कहो भाई, भैया। हाँ? तो चल जाए, कौनो और घूम ही आवा जाए। चला। केकर छेड़ चरावे? छेड़ और भैंस चरावे के ना चाहत बाटे, घूमे, घूमे, घूमे चलबे। कहाँ? घनश्यामपुर चला, घूम उम आवा जाए रच के। घनश्यामपुर कोरी चला, बाजार कई आए। कहाँ घामे चलबे? अरे घामे ना कहा था, घनश्यामपुर बाजारे चले कहा था। अच्छा। चली तब? चला। तो सोटिए कहाँ गए? अरे तो का हथवा कौड़वा में चाप दिए तो बाटा। अच्छा, मांगे होता सोटिए दे दिहे जात। जरूर, हथवा, अरे। सीधे चला, निहुरिन चला, ना चपाऊ जाबा। निहुरिन के चला, सीधे चला तही। अरे राजू, हरिया कहाँ चापे जात बाटा, हरिया दीवाल बाटा, इहर आवा। अच्छा। ए भाई, क्या रहा? वो हमार मोबाइल ही लेता हुआ। जाना हो भाई केरा? आ? चलबा कहाँ राजू, चापे जात हव हरिया, हे हा डगर दे। अच्छा। एका देखा, मोबाइल कहे तसला लेके आओ, मोबाइल, मोबाइल, मोबाइल कनवा के लगावे के वाली मोबाइल। लेट गया? अरे, अच्छा, ले धई, ले धई, आओ का धई, ओइसे आओ, ओइसे। बहिर एक ते एक आन्हर। चला चाय ओय पियावा जाए घनश्यामपुर। चला। कहाँ मूते चलत है? मूते नाई, घनश्यामपुर कहा, देखा, देखा। का रे, त पेड़वा तोड़वइया है का? कौनी ओर जाए बा? ऐसे चला, सीधे ऐसे चला। चला सीधे। अबे तहिएपुर में बाटा। ऊँच खाल बहुत लागत है। अरे, जब चापे चला जाबा अंड बंड, त ऊँच खाल लगबइ करे। एका हथवा पकड़ के लियाए चलते ना। टंगिया? अरे, टंगिया ना, हथवा, हथवा पकड़ के लियाए चले। चला। ए चहेटू। हाँ? अरे, रच के सुरती बनउते। का सूंघी? अरे, सूंघे के ना कहत है, सुरती बनवे के कहत है। अच्छा। जाना? हाँ। रच बनवा। लिए है? मने गए। नहीं। सुरतिये लिहे है? सुरती ना लिहे है? अरे सुरती। कौन है? सुरती। यही? हाँ, हाँ, सुरती। कहाँ ले रे? अरे हाँ, देखा, वार, वार, उनका देखा। राजू का यह जात है जंगरवा में। ये तो देखिए। देखा के ना कहे, हाँ, सुरतिया बनवे कहे राजू। अच्छा। बनवा ये कहाँ चला जात है? अच्छा।